भले मनसाहा तो तोरे अंदर शुरू से रही, तू कुछ अगर लुकवाए छुपाए धरे रहत रही तो हमका दियत रही। हाँ, बिच्चे में 4-6 महीना नाहीं आयु, हम कहा जीजी कहाँ चली गई, नाहीं आवती, का लायु है? कटहरे खोवा। खोवा? हाँ, हाँ, तो ई तो हम जानते रहेन, हम जानत रहेन भैंसिया लगते है तोरे हैं, तो दूध उठे होई हो खूब, तो कतरा लायु है? अरे खोवा लाएन है, खोवा नहीं लाएन है। आय? खोवा कटहरे का। नहीं, नहीं, मुहात तो वही हो। चलो, चाहे अतरा लाई हुई हो, चाहे वतरा लाई हुई हो, मुहात तो तू शुरू से रही हो। हम तोका कुछ नहीं दे पाई थे जीजी, लेकिन तू हमका जब कुछ तोरे रहत है, तोरे हाँ आटा चुरत है, तो हमका दिए थी। और घर के हाल चाल बताओ, लड़के सब ठीक है? हाँ। आय? हाँ। लड़कवे बहिरे हैं, घर ही ना? घर ही हैं, एक जने बहिरे हैं बस। हाँ? घर ही हैं। एक जना बहिर है? नाही, बहिर नाही है, बहिरे हैं। पतोहिए ठीक ठाक ही? हाँ, ठीक ठाक ही। हाँ, ई सबे घर ही हैं? हाँ, सब घर ही हैं। आय? घर ही हैं। अच्छा, नाही है ऐसा ही? हाँ। आय? हाँ। हैं? हाँ। मुहात ही? हाँ, मुहात ही। आय? ना कहो। हाँ। ना कहो जीजी, तोहरो साथे ई गति, देखे, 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 आए दुख। बहिरिन रह गई एकदम से, तू बताए नहीं जान पहुँची। ना कहो, हम जानी थे दादा, क्या मारा था, बड़कई की छोटकई? हाय जीजी हो। कनवा तोर फूट गए एकदम बहिगा। आय? कनवा फूट के बहिगा एकदम, नहीं सुनती हो। कहाँ मूड़ फूट गया? हाय जीजी हो। तू का यही मेर के तू अतरा सीधी हो दादा, कोई कब्बो आधी बात नहीं कही। तू का बहिरा नहीं का। कनवा तोहार फूटी गवा। फूटी गा? तोहार कनवा फूटी गा। हाय दादा हो, बुढ़ऊ मूड़ फूटी गा। तोहरा मूड़ फूटी गा हो हमार जिज्जी। तोरे साथे बड़ा गलत भवा। आय? ई करे के चाही। अब ना, अब तुमसे बतावे कुछ। आय? अब तुमसे कुछ ना बताओ। हाँ, ना लायो। हाँ। ना लायो, तू सही कहा थी, ये मेरे पतवान लायक कहा करबो। दादा ठीक रहा था? हाँ, ठीक है। आय? हाँ। लड़कवा उनका मानत जानत होई है। हाँ, मानत जानत है। हाँ। आय? हाय दादा हो। उनहु साथे गलत होइगा। हाँ, गलत होइन गा। हाँ? का गलत होइगा? तू अब बहिर सन तो कुछ जान पावत हो। हाँ? जब तुहे सुनिन नहीं पड़ता है, तब का तू जनबो? अब तू कहत रहो खटिया पहुड़े रहा था, चल फिर नहीं पावत। हाय दादा, हाय दादा। यह कहत रहन, खटिया पहुड़ा रहा था, बस यह तू सुन पावत हो, खटिया पहुड़ा रहा था। बाजार गया है, कथा बाँचे। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, ठीक है। कहाँ गया, चारू धाम? नहीं। हाँ। कथा बाँचे गया है। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, ठीक है। अयोध्या चले जाए दर्शन के, हमें काशी चले जाए, सावन लागे वाला है। ई तो ठीक है सोचू जीजी। हे जीजी, एक बात बस पूछबे रहन, हमसे बतायो, आपन समझ के बतायो, कोई से और कहो ना। हमरे हैं बहुरे के कौनो जुगाड़ कराऊ। हाँ। बियाह है का? हाँ। अब एका जान लो, उनके कौनो कमी नाई है जीजी। हाँ, नीक नीक सुनत है, हमरे में नाई है, बस खाली बोल नहीं पावत है बहुरे हमरे। गूंगा है? अब तू तो जनता ही है, हाँ, बोल नहीं पावत है, बस हमका अम्मा कहे कोई तो कहिए अम्मा, अम्मा ऐसे कहत है हमार बहुरे, हाँ। कहूँ लगाए दियो ब्याह हुआ? अरे, हमारे नैहरे केहू हइये नहीं, सब मर मराई गवा, अब कहाँ हम जाई तो लगाई दी बियाह। ये सराप हो ना हमरे लड़का का, हाँ? या करब देखो तू हमरे लड़का के सरापत ही। तोहरे लड़का के हम नाय सरापित। हाँ। हम अपने नैहरवा के कही थे, हमरे केहू हइये नहीं, कहाँ जाई तब बियाह लगाई दी। अच्छा, ई तो बात सही कही। हाँ। तो देखो, कहूँ, कहूँ बातचीत करो। अरे अच्छा, केहू मिले तो कहबै तेसे। हाँ, ध्यान ना के हमरे बहुरे के कौनो मेर बियाह कराओ बढ़िया। हाँ, दाल, भात, बरिया सब खवाई। अब हमरे अंगना मा नाच गौनई होए, हाँ? होई कि ना होई? होई। हाँ? होई। हाँ, तो फिर आयो जीजी। अउबे। हाँ, हाँ। पैलगी करी थे। सुखी रहो। अरे बहुड़ा हो तू। अरे काव करी, पुरवाई मिली है। पुरवाई मिली है, लेकिन एक बात जान लियो, हमरे ऊपर चाहे जौन बीत जाए भाई, लेकिन हम ई देखा है, जब तक हम अपना आए तुका हाल चाल ना बताइब, तुका नाहीं लिए के हमार हाल चाल। अरे, तब मिलते नाहीं हो तो का करी? अरे, हमरे साथे बहुत गड़बड़ होइगा काल। हाँ। और का? का होइगा? अरे, का नाहीं होइगा, तवन पूछो। हाँ। कलिहाँ आस भवा कि हम जैसे घर से बहिरी आने न, तैसे हमका एक मनई पिछुआ ली। विश्वास कइलियो फूलचंद भैया। हाँ। अरे, एकदम हमरे तोरे मेर हाथ गोड़। हाँ। हाँ। अच्छा। दुई हाथ, दुई गोड़। हाँ। और पछुआन ना है हमरे। तब? अरे, हम चलते चलत घबरान नहीं, पीछे डर के मारे मुड़ के तकबे नहीं करी। हाँ। और जैसे मुड़ के देखी, वहाँ मुड़ के ताके लागे। हाँ। अरे, मुँह नहीं देखे पाई। अच्छा। विश्वास करो। हाँ। मुँह नहीं देखे पाई कि हुए के। तब? अरे, चलते चलत, चलते चलत, अब क्या का घोरा ही चारों तरफ ताकी और थर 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 काँपी। हाँ। कौनो मेर गयन आगे कुछ दूर, थक गयन, बैठ गयन। हाँ। अरे, विश्वास कइलियो भाई, वहाँ बैठ गा। हाँ। वहाँ बैठ गा। तब? अरे, बैठ गा उ। अरे दादा। अब उ बैठा रहा है, अब हमरे हिम्मत नाहीं हुए कि हम ठाड़ होइ जाई। हाँ। खड़ा ना होइ पाओ। हाँ, हाँ। लेकिन सब ऊपर वाले कृपा। ऊपर वाले कृपा, तोहार बड़ा बड़कवा का आशीर्वाद, हिम्मत कइ उठेन। उठ परे हो। उठेन और चलेन। थोड़ी दूर गएन जब तो देखा कुछ मनई खेते में काम करत रहे। धान वान बैठावत रहे। हाँ। हाँ। बियाड़ काटत रहे वही सब। अरे हम घोरायन, 8-10 मिल रहे। घोरायन तो पहिले तो वह सब नाही नाही कीन। हाँ। हम कहा, "भैया बचाऊ, बचाऊ दादा, आज हमका कौनो पिछुआन है। ए भाई, हमार जान बचाऊ।" हाँ। अरे कम से कम उनसे सबसे चिल्लाने फरियाद किहन तो पहिले एक जने उठे, फिर दुई जने उठे, धीरे धीरे कइ के चार छह मनई जब हमरे नगीचे आए, हाँ। हम दौड़ उनका लपटियाइ गया। पकड़ लिहो। पकड़ लिहन। हाँ। हम कहा, "भाई हो, एक बात बताऊ, देखो ई किया है हमरे पाछे लाग।" अरे विश्वास करो भाई, वह लोग दुई कदम पीछे हटे, ओकरे बाद दूसरे खेत में 8-10 जने काम करते हैं, उनका घोराई। उन्हों गोहरायो। अरे हम नाहीं। अच्छा, वही गोहराई। वही गोहराइन, तब हमरे जान गयन, हम और घबरानन। हाँ। हम तब और घबरानन, हम जाना दादा, इनहू सबके बस के नाहीं है। हाँ। जब वहाँ जनगर मनई लगी है, तब जान पइहैं किया। अरे भगवान कसम, वहू 8-10 जने दोसर के खेतवा का आए, वहू ठाड़ भे। हाँ। वहू ठाड़ भे, पहिले आपस में पता नहीं का सभे बतुआने। अब हमरे तो जीवा जीवे नहीं रहि गा, हम जाना कौनो है करियरी। अरे दादा, इनहू सबके बस के बात रही है का? हमरे बर्दाश्त नहीं भा। हम कहा, "भैया, तू हमका बचावे आए हो कि आपस में सलाह करे आए हो?" तब वो सभे हमरे तरफ ताकिन। कहीं ना, हाँ, ताकिन कहीं दिक्कत का है? हम कहा, "भाई हो, बरिया बरिया हम नून ना डार पाई।" अरे दादा, एक बाजी बताए तो चुकेन। यह पछुआया है। ए भाई, अतरा कहते वैसा मारे ही लागिए, काड़ा ही लागिए हमका। अरे, वो का है? अरे दादा, सुनो, बताई था। हाँ। बार बार, बार बार मार आए। ओ माय। अरे, खुरपा लिया रहा है, कहौ लाग नहीं, कहौ कटन पिटन नहीं। हाँ। हाँ, मार लातन मुका हमका काड़ी, हाथ जोड़न हम कहा, "भैया, ई बताऊ, काहे मारत हो?" कहें, "दादा, बड़ा मूरख आदमी हो तू।" हम कहा, "काहे?" कहें, "हमार सबका समय बर्बाद कराए दियो।" हम कहा, "भैया, हम आपन जान बचावे के पाई, ई पूछे के पाई कि क्या है हमरे पछुआन है, एक खत्तिर बलान, और तोरा मुँह से निकला तो ऐसे फिर दो तीन ठो लगाई।" हाँ। हाँ, लगाई, कहीं, "दादा, ई परछाई आए तोहार।" हाँ। अरे भगवान कसम, हाँ। अरे हम तो मारे शर्म के कही थे मूड़ी हम नीचे होई गए। हाँ।